हे अम्मा, हमरे बिटियवा के फीस जमा करे के बाटे, पैसा दे दे तू। रोज मास्टर ओका भेज देत हन घरे, जा फीस लइके आवा, जा फीस लइके आवा। तो कहाँ पैसवा बा भाई? पैसा देखत हऊ का कौनी ओरी? साहब मनी ऑर्डर भेजे हन तोर बतार। अब उनकरे लगे फोन करे रहे, कहत रहन मम्मी से लइ ले, मम्मी के लगे भेजी था। जब पैसा तोहरे लगे भेजत हन त मलकिन त तोहइन हऊ ना। तो हमरे लगे पैसवो तो रहे चाहे। अबे जानत हऊ बिटिया आवे, ओकर विदाई उदाई करब तो धोती कपड़ा ना लागे। हाँ, त का जरूरी बाटे हमेशा धोती कपड़ा दे के? जब ना रहे त ना दे, ओका विदा होइ जाए। अबे हमरे बिटिया के झुमका बनवावे के बा। हाँ, झुमका बनवावे के बा। पतोहुन छुच्छे घूमे और बिटिया के चमकावा चार चार झुमका दे दे। इहाँ हमरे बिटिया के फीस तक ना आइब, तब का कहा तू हमरे खाता में बेटा उहो पैसा भेजा कर। अब हाँ अपने मंगवाई ले पैसा, तब तोहरा छितराए। नहीं, कैसे मंगाई लेबू? कैसे मंगाई लेबू? तो हम सबे उतना अदब मनाई थे, तो उतना तोहू सोचा करा ना। 12,000 रुपये महीना हमरे जने भेजत हन, 10,000 महीना छोटकी के जने भेजत हन, का होत है? अब चाहे जवन होत हो, एक हाथ ना जा तू का? कुचलत हो दिन भर बैठे बैठे, एक एक चीज फरमाए रहबू रोज लियावा। हाँ, तो का पकवान खियाई देत हू का? हम कुछ भी ना खियावत होई, जौन खियावत है, जौन हमरे आदत बाटत खियावत है। जौन बच्चे तब देबै होए त। अबे हमरे लगे पैसा ना आवे। हाँ, हमें बिदे त जरई रहे, अब हाँ तोहार बिटिया रच के कह दे, दे माई 500 रुपये, दुआरे आवे बिसारती वाली सामान ले ले, तो कुल दे देबू फटाक से। तोहे सबे का तो हमार बिटिये बिटिये ससकी बे देखात है। तो ठीक बा, अपने बिटिये के नाम कटाई देत ही। हाँ, चले जाओ यहाँ से, कटाई दे चाहे पढ़ावा का, मास्टराइन बनी ही क्या? आई हन पैसा दे दे, पैसा दे। जब देखा तब ये सभी पैसे पैसे धुने रहत हिन। कबो रोज चप्पल टूटा रहे, रोज इनकर एक एक के नपन्ना लाग रहत है। हे मम्मी रे, 2000 रुपये देते ना। का करबू बिटिया 2000 रुपये? जौनपुर जाबै घूमै। अरे तो जा तू लई ले, हमरे बेगिया में चाबी बा, कपटवा खोला, वही डब्बो में स्टीलवा के धरे है, लई ले। और देखाओ जिन, जानत हऊ तोहर देखी देखा उन्हनऊ मांगे लागत हिन। केहू के ना देखाओ। अब पहले द जोड़वाई आई। जोड़वाबू का द बदल देई, बड़क ले लेई। तार टूट गवा बाटे, कोड़ा मोड़ा कमजोर बाटे, तार बूढ़ा बनवाए रहन एकदम पातर पातर, लिया हम बदल देई। नहीं अम्मी, का करे बदलबे, नया खरीद लेत है ना। हाँ, नया खरीद लो जा। और एक झुमका लेबै। ले लू जवन लेके होए, वही में से जवन पैसा लागे ले लू गड्डिया में से, चाहे 10,000 लू, चाहे 5,000। अब उन्हन के देखाओ जे, नहीं तो उन्हन पोन्ना लगाए रहत हैं कक्खे रोज नक्शा। नहीं, ना देखाओ। तोहरे देखी देखा उन्हन बौरान हैं। उन्हन के सामने आबू कही देबू, जब बताई देबू कि हमार मम्मी देहेस झुमका बनवावे बिना, पायल बनवावे बिना। नहीं, का करे बताऊ, वैसे अपन बतावत हिन का? तब तोहे हम कौनो कमी करे है का? नाही अम्मी, कौनो कमी नाही के है। ठीक बा मम्मी, जाते तब जा ले ले जवन चाहे वही में से। देखू उन्हने देख ही ना पावे, नहीं तो कपाट खोलत रहा और जाए के उन्हन झाँक झोंक लगावे। तोहर तो हथवा हलल बलल चलत है। दुआर आंगन कुल गन्हा तटई ना कि बटोर देई। खाए बदे 15 जनी हइन, करे बदे केहू नाई। अम्मा एक बिटिया बोलाए हइन नाई कि आई बटोर देई दुआर मोहार, नाई चूल्हा मोलिया तहु ती कुल त कहीं सकत हू। मनई एक दुई दिन मेहमानी करत है, जब 17 दिन आए कि मनई बैठ जात है, तब नाई मेहमानी होत है। चली हम दुनो जनी मरी, ए छितराई की ही खाई बैठ के। रोज किसिम किसिम के धोती पहनी ही, नैहरे में खूँटा गाड़े हइन है। कहीं होली ना ऐसा हतई, दौड़ी आई नैहरे। अब झउआ भर के पकवान ही बनवई ही, आपड़ पापड़ बनवाई लेहे हइन। अब गोझिये बनवई लागब त कहीं, "हे भौजी, हमरा उ बढ़ाई दे रे, लइके जा बूढ़ऊ बदे, हमरे हियाँ त ना ऐसा हत ना।" अब हम सब चली बवाल लेई, ओका बिना बुढ़िया के लगे पैसा आई जाए। ए छोटकी, इहो झूठई मारत रहत है काम धंधा में। का भा दीदी? तू झूठई पगलान हुए, का करत रहू? अरे चाउर बीनत रहे, कहा था चाउर के पापड़ और बनाई दे। का करई बीने, चौरा हमार चुकई नहीं का? तो का करी दीदी, अब कहा था इन तो बीनी उनी ने। कल तो अपने कनवा बिदे दवाइये बिदे जब कहे रहे तो पैसवा देहे रहिन अम्मा? नाई देहिन, कहा था जा है ये 20 रुपया डुप्लीकेट लिया के लगावा, ओकरे बाद ठीक हो जाए, फिर होए हम नाई जानी। हाँ, उनकरी बिटिया के लड़किया हुवैया रहा, हर महीनवा ही अल्ट्रासाउंड होत रहा। हाँ, भेजत रहिन दीदी 5-5 हजार। हाँ, तब? अउ हमरी से के दइया रच के काने में तोरे इतना चोट आई हो बा, इन्हें पैसा दे दे 400-500, 1000 रुपये की जो पतोहिए नीक क दवाई ले ले। अरे बाप रे। तो चाहता ही तू बाहिर होइ जा। हाँ। हाँ, और तू वैसे ही हऊ कुकुरेस। नीक नीक बनाई बनाई चपावत हऊ, त एक जनी चपबई करही और गेड़ा दरर लेही। हाँ, यहीं आके बैठे हैं, लाजौ नाई लागत, आके नहीं है, बैठी हैं। और निमोना बनवा, रोज पर्ची हऊ निमोना खियावत हऊ, त का होए, वो कोहड़ौरी नाई देबू, और चटक बनाई देबू, चापई, काल जान तू दोहराई तेहराई खाए रहीन है। बाहर त का करी? अरे, हमरे सैया खाए ना रहन, तोप के धई दे रहन थरिया में, उहा माई बिटिया रेली ने आइन। हाँ, खाए में तो सब तेज ही अहिन। एक हमार भतार बा, इतना चीमिड़ बा ना, खनवई नाई खाता उ। हाँ, ओका अजर गजर दई दे तब खाए। हाँ। नगद चीज ना खाए, तबई ऐसे ही वटबो की है ना टिड्डीएस। एक काम करा ना, आज बनवा पालकी के सब्जी और भात रोटी, जौने खवाबई न करई। और इतनी तेल नावा, रची के नून नाऊ, जनाबई न करई। एक मरचा कुपुट के नाई दे, तीतऊ ना रहे, लहसुन जिन नाऊ, इतना महंगा बा। हाँ, ऐसे खियावा 2-3 दिन, यही आलक पालक, बैगन सैगन, चली जइहीं जल्दी से। अरे, डांट खियौबू का उनके माई से? हाँ, तो तब जा, जा चपावा, जा पूड़ी बखीर बनाई दे, जा। अच्छा, तू बनवा करा, हम कुल इंतजाम कर देवा करा। हाँ, आज हम बनउबे, तू रहै दहू। ठीक बा। देखू, ऐसन बनाई के चपाउब ना, का बताई छोटका तोहई, गई रहे अम्मा के लगे, कहे, "हमरे बिटिया के फीस देखत हऊ, रोज लौट लौट आवत हटे पड़ी।" मार खात न बेचारी। तब का, ओकर सर जी भेज देतन, कहीं फीस नहीं लाती हो, जाओ घर। बाहरे खड़ा कराए रहत है। और जानत हू पगार कुल तोहरउ भतारे, हमरे भतारे कुल बूढ़े धरत हइन। तो मांगे गाँव वाले से जाई। ओनहु सबे तो ऐसे ही हैं। हाँ, तोहरे भतार त लसरा लगाई देहे से। जब तार बियाह भवा है, कुल माई के देइ लागेन, त कहइ लागिन, "अरे छोटका दे त तैने देबे का, तो ओनहु मजबूरी में देइ के पड़ा।" तब का। और छोटका रची चालाकी बना, जानू कि नाई, चोरी से अपने आदमी से पैसा मंगावा करा अपने लगे, 1000-2000 और जुटवा। तोहरो भगवान एक ही बिटिया दे हन, बियाहे गौने के न सोचबू का? काहे के नाय दीदी? बिहान दू ठौर होइ जइहीं, लड़के लड़की, पढ़ाई लिखाई, इतना महंगाई बा आजकल, कैसे कुल होए? हाँ, सही कहत हऊ। तब का ना, अपने आदमी से बतिया के पैसा मंगावा करा, अपन जमा करा करा। हाँ, इहे करबू तबे बचे अपने घरे में। और कुछ न कुछ उपाय कइ के नंदे के यहाँ से भगावा, हाँ। तबे नोट पानी हम सब धई पउबे। नहीं त नैहरे के यार एक आँख और होई, एक आँख और होई जाई, तब लड़के बच्चा। कहत रहे ना, अम्मा लागत आटे ये झुमका बनवइहीं। गई रहे पैसवा मांगई बिदा ना, स्कूलवा सिए देविन, त कहत हइन, "अबई हम अपने बिटिया के झुमका बनवउबई।" का जरूरत बा रे छोटकी झुमका बनवाई दे के? सास ससुर दे। हाँ, बियाह कइ दे हैं त अब हमहू सब जाई अपने माई के हियाँ, ऐसे बैठी रही ले बिने। कहीं के हमें बनाए खियाए, सब जने जाए जाए बैठी हऊ। चल छोड़ जाए दे, आज संझक तक चीर उर दे, हम खाना बनाउब ना। हाँ, एक त हमार भतरा इतना गन्हौरा बा ना, जब खजुआ ले तब सूंघे। हाँ। ओकर आदत बहुत खराब बा, ओकर सूंघे बिना रह ना जाते, एहर ओहर मार खजुआई ले, फिर ओकरे बाद ऐसे ऐसे करे कि कौने बहाने सूंघ ले। कितना गन्हौरा है। तब का ना, बहुत गन्हौरा है नो। जात परदेस में पराहन नगद बा। जा तब तू कौनो काम धंधा कइला, उनसे तनी सतर्क रहू। हाँ। कुछ खाए बनवे बिना कहीं जिन बनाऊ। कह देबे माँ गोड़ पिराता, हाँ, हाथ पिराता। अब देखा या, दुआर मोहर कितना गन्हाता। इन्हाय बैठी हइन है, 1-2 महीना होइ गयो लड़किया होए, अब रची आराम त होए ने। त बटोर बहार दे क्यों? अरे ओ बटोर देही फुलवा न झर जाए। हाँ, गुलरी फूल हइन न। अब हाँ बटोर देही त पूरा फुलवा झर जाए, त कैसन लगिही, गन्हाई लगिही ने। हाँ। उनका जिन कुछ कहा, त गुलरी फूल हइन, एक जगह बैठी रहे दे। अपने गोराई बहुत घमंड कर। हाँ, तबे करिया तहिन ने, आँखी के नीचे कुल धब्बी के धब्बा कुल भवा बा। तब कौन? ए दीदी, बुरा जिन मानो, तोहरा होता। लागत निदिये कम मारत ही का? आजकल हमरे थोड़ा ना टेंशन बाटे, जानत हू। हाँ दीदी, हमरो टेंशन बा। पैसा वैसा के लेके बहुत टेंशन बा। अब उनका कहबई नदी के गाड़ू के कि पैसा हमरे लगे भेजा ना। हाँ। और तो हाँ बतियाऊ। ठीक बा, है तू बतिया लू, तहा देवर लागई। हाँ, हम बतिया लेब त कहबू भौजाइये के रखबा का? नाही। ए छोटका, दीदी। तू बटोर ले, तू हम जाइत आराम कर लेइत रच के। तब चट्टी हवा करही के ना छूटा, आराम से मार। बटोर लेत ही ना हम। ठीक। हाँ, जा। बटोर बहार ले तनी। दुआर मोहर गन्हात है, अच्छा नाई लगत है। कन्नी कैसे सबे देखत हिन ऐसे ही। एक तो ये समय पतझड़ के मौसमवा बा, पूरा निमिया पतिया झर जाते, तना आन्हा बहता। बिट्टी रे, तेल ओल लगाए के हाथे में घरे में बैठ। जाए दे, सरजी पठाई देहन, काल फीस देब तब जाए। अउ बहरे लुक लुको जिन, लूक मार दे, दुबराई जाबे। ओइसे टपरी है। हे मम्मी, हियाँ आ। अरे दीदी, का लइके आऊ बजारे से? कुछ नाहीं। अरे, का बोलावत रहू तब अम्मा के? अपने मम्मी के ना बोलाई क्या? काहे ना बोलउबू? हम सबे तो तहार दुश्मन अही न। तू सब हमें देख के जरत हू तब नाई। हाँ, का करे देख के जरी? खाना नाई पावत हू का दुइ चार दिन से? कहाँ देतई हऊ? कहाँ देतई हऊ? हम सब मुँहे खिरकाए रही थे, तू खातू नाई त केहू का करे? रच्ची के सब्जी दे देबू चीख के, अपने कराही लइ बैठ जाबू। हाँ, अउ काल जब हमार भतरा छोड़े रहा निमोनवा, चटकाराई दोहराऊ तेहराऊ सजवल खाऊ तब नाई। हाँ, हम का करी तोरे भतारे के जूठ खाई? अउ जौन गोभी के सब्जी रहा, दाल रहा डब्बा में, ओका हाथ नाई लगाऊ। हाँ, ओका अउ जौन चटकार रहा, ओका झटक ही देहू। कैसन बेगिया में हाथ नाई हऊ हो, समोसा लियाई हऊ का? कुछ नाई लियाई है वैसे। हाँ, कुछ लियाऊ हबू त भौजी के थोड़ऊ देखाऊबू। काहे के देखाई दे, तू जाइए लाई ले का? का करे लाई ले भाई? एतना नाई हमइ रूरा मारे बा, भगवान हमइ देहे हन। भले हमार भतार खजुआ के सूंघत है, लेकिन पैसा देत है, जानू कि नाई? हे मम्मी, हियाँ आव। द देखी का लइके आई हऊ। कुछ नाई लियाई है तब। ए छोटकी। कुछ नाई लियाई है, देख तू ना। ए मम्मी, देख रे। अच्छा, का ओकर दवाई करे हाथ ले निकार दे तब। ओ, पायल लइके आइन है, यह देखा। तो का भा लइके आइन है त? बप्पा रे बप्पा, पायल देखा कितना बड़ा बड़ा गहबरई ओजन ओजन बनवाए है। तू छोड़ा, एक पायल रहा तोड़ी ना ऊ। तोहई कब के बोलावत ही, कहाँ हऊ? ले मम्मी, धई दे। हले। आई हऊ। हे अम्मा, देखावा, देखी कैसन बा। अपने घरे लई जाबे, चोराई के धई दू। कहो अम्मा, हम रच के अपने बिटिया के फीस मांगे तो तहार जरी गे रहा, और तू अपने बिटिया के लिया लिया खूब देत हऊ। तो तू हमार झुमका निकाला, जब तू आपन पायल ना देखाबू तो हमार झुमका निकाला। हमहू आपन सेट चीज है, दा हमार टिप्पी। हला, ला, अपने गणिया में डाल ला आपन झुमका। यही तो सीखे हैं। हाँ, बोले त अपने महतारी के नहीं सीखे नहीं, अंड बंड कुछ भी बोलत हिन। नाही, इनका बहनिया वैसे ही बोलत है, त खूब बैठी रहे, कनी क्या का कहत रही है। तहार बहनी कैसे रहत? अपने बहनी के नहीं देख तू। हाँ, का बहनी बहुत निक बा का? अच्छा, ई बतावा दीदी, नैहरे माई टिकी हऊ है, इनाई के अपने घरे दुआरे जाई, माजी धोई, बुढ़िया के बनाई खियाई। का करे अपने घरे दुआरे जाई? हमार घर हवे, समझू कि नहीं? तहार नहीं हवे। बुढ़िया के नाक फोड़ के आई गई ने। तोरे मम्मी फोड़ के आए रहे, चलबू? हाँ, ले जा, तू अपने महतारिया फोड़ ले, बहुत बोलत हूँ। तो हमार बिटिया बाटे, हमरे सखिए तोहे सब तोरे सहूर बा का? हाँ, तू जाओ बने खाई लू, हम ना जाओ बने खाई लू, हमार महतारी बने खियाई दे, नहीं तो हमरे खुद हाथ भगवान गोड़ हाथ देन बने खाई ले। तो ऐसे देबे नहीं करे, बड़ी आई है। हाँ, तो जीने दिहू। चुप रहत ही, हम तोका बने खियाई न लेब का? हे दीदी, इतना जांगर रहत ना, तो यहाँ ना आउतीन, उहीं रहतीन। हाँ, बतिये सही ही कहे। जा तू अपने भाइयों ला बैठ गए, तू का करे मेरे भाई से बियाह कैलू? अरे। हाँ, तो ओकर अब कुछ बटबई नहीं किया का? ओकर नैहर नहीं हवे क्या? अबे हम जीते है, तोहरे सबके घर कहाँ होई? हमें लागत बुढ़ाई दई है, यही लुलुआ भी नहीं तहर अपने बिटिये कोरिस बोलत हूँ। हाँ, हम सबे तो कुकुर रही, जो रे, यही सटतई, बोलबई जिन करा कर। और जो बर्तन सर्तन माज, संझा चूल्हा जिन बारे, ये बार लई है। हाँ। काल हम जाबे अपने नैहरे। हाँ, चली जाए, जो। हाँ। चली जा तू। तहू चली जो, हमहू चली जात ही। अरे चली जा, हाँ, जा। दोबारा आऊ जिन। ना आऊ भाई, इच्छे तरह आऊ। हाँ। हाँ। फैली ना नेवासा ले ही। अब गोड़वा तोड़ दे। देखू अम्मा कैसे बोलत है ना, भाई ऐसे ऐसे थुथुर देबै। अब वो डंडवा ले लेते काहे ना? ढेर बोलबो? हाँ? अब हम मार देबै। बड़ी आई है। तो है मारे बीदा। ननद होई के अब गोजी चलाउबू? नहीं, तहर आरती उतारब का? बड़ी नीक आहू। चला, ए बूढ़ा, जवन तू बौरान अहू ना, हमरे भतारे कमाई ले ले, नोटिया आवत त पगलान अहू ना, अब पाई जाऊ नोटिया। पाबू ना कैसे? देखू, तोर भतार हन, हमार देखू, बेटवा हन। हाँ, देखू, पाई जाऊ। पहले हमार हन, तब तोहार हन। हाँ, देखाए। चल बेटी, तोका हम आपन झुमका दे, पहन ले। हाँ, चल अम्मी। चल। हाँ, जा कुल पैसा हमने के भतारे का दई देना। कमाई कमाई इनका भतार रखे जना। अब केतना मनबढ़ भई हइन। हाँ, माई बड़ाई लूटत हइन ना। हाँ। हमार बिटिया बहुत अच्छी बा। अरे छोटकी तई रहे जना बच गया बा, यही गोजिस तोरे रहिन हमका। अरे तो हऊ दोहराई दे हो तू ही। हाँ, दोहराई दे जौने ही लात खाई जाई ने। अरे बढ़िया हुआ। सब का कहे, देश दुनिया में थूके चार दिन बिदे ननद आई रही, गोजिस मार दीन। जानत हू एतनी क करब, एतना सुनाई देई ही। हाँ, ओ नाई आई है, इनका आके बैठी है इन्हें। बैठी है इन्हें। पेज एक ठे का निकाल। जब बियाह गवन होई गवा त का जरूरत बा नैहरे में खूंटा गाड़े के? तब का ना भा, हम सभे जाबै त छितराई जाए न कर, बोलाए ले ही चार ठे गदेरा लइके चली आई। एक काम करे ना, अब की जब ससुरवा जाही ना, 10 दिन रही, हम तई चला जाए, वहीं बैठ के खावा जाए। हाँ। जब दुनौ ओ बनही हम सबे खा हाँ, जाए। जब दुनौ भौजाई मिल के चाप के खाब, तब उन्हें समझ में आए। हाँ। हाँ, जैसे ओ बैठ के यहीं चापत हइन है। हाँ, आई के। हाँ, कुल त कुल आपन बुढ़िए नेवर बाटे, त का कही जाए। तब का न, जब ओ नहीं और सहे, तब का करबू? रचकम फीस मांगे, उनकर सोलह की गे, और आँखी के सामने से देखे है ना, हाँ, भले करे आपन झुमका मांग ले है। पायल, भले नकली हो फेंक देबे, लेकिन उन्हें ना देबे। तब का न, कौनो चीज सरी जाए, लेकिन देई ने। तब का न? हाँ, हमरे मम्मी की न्याय रखा है। जब ऐसन है ने। हाँ। तब अम्मियो ऐसे रखत हिन का दीदी? तब का न, कौनो चीज सड़ जाए, दहिए लग जाए, जब केहू के दई दे, खाए पिए भी न। हाँ। रखे रही ताई के। अरे, हमार मम्मी बड़ी मिर्चुक बाटई है, जना हमरे अंदर उकुल नाई ने, और हमरो भौजइयन ऐसे ही हैं, कंटाई ने ही ने, नदिये के नहीं है। हाँ। हाँ, मम्मी के हमेशा डंडा नाए रहत हिन। हाँ। ए पावे खुदई खाई ले जाए, दूसरे का देई। हाँ, तब का सही कहता है। और इनकर बियाह गौन भवा बा, त इनका घरे रहे चाहे, त यहीं खूंटा गाड़े हैं। हाँ, और एक नान के ले आई हगत पोकत है। हाँ, हाँ, तो उन्हें रोज हगीस चाहे। हाँ। हाँ, कहीं हगीस ले आया। 20 ठे रुपया भेज दा ऑनलाइन। हाँ, चल। जाते अपन दाल भात बचा बा, खाई ना आवा। खाई ना आओ। जौने उन्हें ना बचाई। हाँ, तब कल कल यहीं हाँ, और जौन कहत रहे नैहरवा जाए बिना, जाए लगे बताए, मऊ तैयारी करब, संगै निकरा जाए। नाही दीदी, अहीं ये रहे लगी, हमार सकल धोती कपड़ा कुल पहिन। ई बतावा तोहरे हियाँ केहू पूछत आछत नाय, तू ना जाबू, भौजइये तोहार डगरई से भगाई देही। हाँ, दीदी। त तू रहा, हम त जाब। नाही, तोहरे संगा हमहू चल लेती हैं। हे, हमार अम्मी देस झुमका। हाँ, त जा तू कान पहिने का देखाबै लेके आऊ है। नकली झुमका। हाँ। अबे तक आए रहे। चुप रहो, नकली नकली जिन कर, नहीं त वहाँ सोने के बनवावे लगी ही घमंड घमंड में। ई नकली है का? अब हम सोने के बनवाई ले, हमार अम्मी पैसा देत बनवाई लेबै। हाँ, अपने भतारे से ना मांग लेबू। लुटावे भी काहे अपने भतारे से मांगी, जब हमार महतारी देवावत त? हाँ, काहे नाई, ई बैठी रह बिच्छी एस। बैठी त रहबै क्या रह? हाँ, ई रहा। तू सब देख के जरा। ठीक बा ना? हाँ, ही ही कह जाता हूँ। मारब त आँखिए फूटी जाए तिरछा, हाँ। इतना ऐठा तहिन जौन नगद नगद चपावत हूँ तू कुकुरियऊ। हाँ। दुई दिन है ना, बनवे बंद कर दे, देखा माई बिटिया खाल का होत है। अरे जाए दे। जैसे मछरी तड़पे बिना पानी के झूरे में, वैसे तड़पी ही। हाँ। हाँ, चल। चल। हे, या पेचिया यहीं गिरा रहा कतौ न। हाँ। देख कहाँ ग। हे रे, यह बा, लइ ले। हे तो चल। किहिन ताव के मारे। ए बिट्टी। हाँ मम्मी। खाना उना ना बने का? आज खाना उना ना मिले हमें। भौजी ओजी वहाँ सोई हैं। तो जे कहू बनवे के? हम का करे जाई कही? तार पतोहिन जब तू कहबू, हम कहबै। अच्छा, अबे सोवे के टाइम बा, 10 बज गया बा, दिन चढ़ा बा। हमें देख के जरत आइन ना, एक बारी नाई बनवत आइन खाना। अच्छा, तोहरा रगड़ के मारा। और का ना? तो जा तू बैठे, हम उनसे निपटत ही ना। ठीक। कहीं घबरान है। अरे दीदी, हटावा, हमार हथवा टूट जाए। का यार छोटका, तू जानत हू ना, मैं हाथ गोड़ रख के सोवे के आदत बा। अरे दीदी, जिन रखू हमरे ऊपर। हाँ, नहीं रखो। अरे हे दीदी, हटावे यार, मर जाबै हम। तू हमरे लगे जिन सोवा कर, नाटक करे बिना सोई गया, तेकर मतलब हम मर जाई। हाँ, सोई रहो, चिल्लो जिन, नहीं तो वहाँ खाना बनवे के परे। हाँ। हाँ, नाटक कई कोलरी रहो। कैसे तू भैया के लगे सोवत हू भाई? उ तो तार भैये जानत होई। तबे तो पतिन काहे से तो किए। हाँ, दानवई ना बचत बेचारू के। कहो हे महारानी, अरे सोवाई करे हाथ गऊ, खाना उना न बने का? सही रहो। ए छुटुक क्या? अपुआ तपुआ सोई हइन बहिला, एस उहुक सोआए हइन, पड़ गए एस। सुनात नाइन का? का हुआ? सोवई नाई देता हूँ। सोवई नाई देता हूँ। उठ जाओ ना तो भाई एक पिटना दे पीछे से। हाँ, हम सबे ना उठबई, हम सब तो कुछ करबई नाई करी त ना। अरे, ए, तई उठ, तई उठ। ओकर देखी देखा तू पसरी हऊ। का करी? जे खाना बनाओ। हम ना बनाई, जाए वो नहीं, ननद रानी तहार बनवाई, तहार बिटिया। अच्छा, हमार बिटिया बनाए तब खाबू, रे का? हम सबे ना बनउबे, कहत हूँ ना कुछ नाई कर तू, आज ना करब, जा माई बिटिया बनाई ले जा। उ तो बना लेबै। हाँ, तो जा बनाई ले। कब बनाई न ले, तब तुसे मुँहे खोच लगाए रहू। सी देबै। जेका पायल देवाए है, जा उही से बनवावा। हाँ, सो रे। अच्छा, ई धकस बा। पयलवा देख के का आँख फूटत है, या झुमका बनवाए है। हाँ, जा बनवाए रहा। ए छोटकी, यार नाटक के चक्कर में मजे क धपक दिहिन की। सट सट मारिन है, चट चट हमार हाथ पिराइ लाग। तब का ना? इसी बढ़िया नौटंकी ना करे होई, तबउ लात खाई गए। बैठी रही होई, का करतीन? जगावत अहिन कि ये पीटत अहिन धई धई, इनकर हाथ है पीटना। हमरो हे मार दिहिन। हाँ, सट सट पीटत अहिन, उठ रे, उठ रे। ठीक वैसे ही एक दिन एव सोई रही ही न, त हमहू ऐसे फट फट पीटी देबै। तब का ना? उठ, उठ, बैठ। गई। हाँ, जाए दे, ऐसे नाटक करे रहबे ना त नगद रहे हैं। अउ कहत हइन कि जात ही झुमका देवावई। कौआ बोलत लागत अइहीं क्या लेवै? है? तउ भला, ऐसन दिन नाय ने कि अइहीं ओन्है लेवै। अरे नंदोई। घंटा नंदोई अइहीं, नंदोई पावै त ओ आई टिकी जाए। हाँ। छिनरा नंदोई, तोहई याद आवत हन का? आवत हन तोहई टोवट आवत हन, तिही बिना खुश हउ नंदोई आवई। देखा दीदी, तोहरे संगे रहत है, तेका मतलब ही ना। हाँ, चला छिम्मी नचवावत रहू, मड़हा मुही टोवल करे रहू नंदोई संगे, सोई गए रहू रात भर, सबेरे ननद झगड़ा करेस, याद नाई ने का? तू जानत हो। हाँ, तू त केहू के नाई चिन्हे तू। अही कहीं भात खवाई चैन दई दे। आग नाई देब, जर जाई। है नंदो से ज्यादा। अब कहाँ पाइन है पैसवा जौन झुमकवा बनवाई के दे दिहिन है? अरे हमरे सबके भतारे कमाई कुल रखे रहिन ने। हाँ, तो आजुस पाई जइहीं, अब उन्हें हरक दे है। हाँ। अब वो पैसे ने देइहीं इनका। मंथरा आवत है। भौजी, हे देख झुमको निक बा, आपन काने में छीन ले रहू। बड़ी आई। त का देखावइ आऊ है? जरे पे नमक डालत हू तू। हमार अम्मी देवाई झुमका इतना अरे मोरे माई हे, ओकरे ऊपर सहारा लगवाई देहे हइन बूढ़ा। हाँ। कहाँ इतना पैसवा बुढ़िया पास बुढ़ाई दे सटियान बा? काहे तोहे बताई? ओठ ऐसे कर दो। अब जुड़ाई जाता हूँ ना। और का ना जुड़ात त बटबई। हाँ, नैहरे में आई के माई बाप का नाश करत हूँ, नीक लागत है तोहई। अब हाँ, ऐसे तोहार ननदिये तोहरे ससुइये के संगे करई तब आवे खूब लइके जाई तब देबू? बढ़िया। तो सलग जाई, कोइला मतिन करिया हो जाई है। तू ढेर जिन बोलू, तोसी नाई बोलत है, मुँह में टेप चिपकाई ले अपने, समझू कि नाई? 10 5 रुपये चिपकाई ले। काहे 5 रुपये दे तोरे नाई ने का? हाँ, देहे हऊ का हमें कमाई के? बड़ी आई हऊ। झुमका ले बिने बा। हाँ। ए बेटी, आवते पहिर, ओनन के लगे जिन बैठ। आवत है अम्मी। जो, जो, जो अपने मम्मी के सायवा में लियाई जो। तू जाओ लियाई जा अपने मम्मी के सायवा में। हाँ। एको बात भुलाई ही ना, कुल दोहराए जाई ही। हाँ, त तू कहाँ नाई दोहराऊ तू? अरे दीदी। अरे दीदी, तू तो हमरे मन से दुओ बात झट्टस दोहराई देथू, लजा तू नाई। कने का बोला जात रहे, भुलाई गए। भुलाई गए, बुच्ची भरे खाऊ दोहराई देथू। हाँ दीदी। तोहई सौदैया हर के है तब अउर बजत हूँ। कहाँ हमार बजित हाँ, है? जेठउत लगी ही तब। हाँ। छिनरात हूँ। जाइए चौक चाक दई ही ने। जना है इनका। हाँ, जब अमरूद टूटे त समझ में आए। हाँ, तू बहुत जानत हूँ। हाँ, जानत हूँ। ई कहत है ना, पालकिये चीरे रहू। हाँ, चीरत रहे, एकदम बड़ा बड़ा चीर दे है। कोई रोहन की नहीं बाले है का? हाँ। जाए दे, एक मिली गाय है, एक मिली बछवा। दोनों मिली खइही, हैं? भैंस गाय। हाँ, उ भैंस है, बुढ़िया आपन, अउ उनकर बिटियवा त बछिए उलाए नाने रे, बकरी एस बा। अब दूसरे हाथी हौ। सुन लिहिन, देखू। हाँ। अब हाँ कौनो अच्छी चीज बताई त न सुनतीन। तब का न कहतीन के माँ। करे मंजन नाई करे है का आज तई मुँह गन्हाता तो? करे है। बोल जिन, एहरई खवा आवता, पूरा मुँह गन्हाता अटई है। तू तो हमार रहे रहे बेइज्जती करत हू। हाँ, त तू छोड़त हू का? मौका मिले त कई ले चाहे। हाँ। जो बालू लेके रगड़। ना बे बालू, कहाँ बा बालू? जरा गिरवाए हऊ। अब भूसा धरब, उहे लेके रगड़ लेना नून नाई के। भूसा का दीदी। भूसा का दीदी। एक तो हमार ऐसे देह जरा ताटई है, झुमका बनवाई दीन, हमार कान देख या। हाँ दीदी, तोहार कान तोर छुच्छे में मान ले चलत है, बहत सहत बाटई, बहिर फहिर है, हमार त न छूछ रहे चाहे। अरे तू पागल हऊ का? दू दू ठो बनवाई के हम रखे है, पहिनी त नाय। ओ, हाँ। उहे कहे चटक बतासी कैसे चालाकी नाय लगाई। तब का ना। हाँ। और पायल दू दू ठो रखे है, नया नया डिजाइन कुल के। नैहरे बक्सा में धरे होबू। हाँ। हाँ, रहई दे। 1 लाख रुपये जमा करे है अपने नाम में। हमरे लगे 1,80,000 रुपये बा टोटल। जैसे 2 लाख होइ जाए, तैसे ही अलगाब। हाँ। तब का? दीदी, हमहू तोहरे कैमरा हम तो घंटा तोहे लेब अपने कै में। खाए खाए मार कुछ सब्जी चुकई न अबू। इतनी जिभ चटाकी हऊ, जिभ चटोर हऊ। हम नूनऊ भात खाए काम चलाए ले, तोहे तो रोज पनीर चाहे। नाहीं दीदी। नाहीं दीदी। और जहिया चाउमीन बनाई देब, कराही मूड़ी ना लेबू? हाँ दीदी, नकिया से खाई लागी थे। कुकुरिया से। रुक तनी बूढ़ा से पूछी कहाँ से पैसवा पाइन है। चला हमहू चला। हाँ, चल। चला, जोने हमहू जानी, ताना मारी बाद में। कहो ए अम्मा, ई बतावा, उनका तू झुमका बनवाई दिहू। हाँ त बनवाई देहे त का भे? और ऊपर से ओमा सरारा लगाई देहे हऊ। हाँ, तो हाँ, पायलो बनवाई देहे हऊ। हाँ। तो का भे बनवाई देहे है ते? हमार से के एड़ा छूछ बाटई है। कहाँ एड़ा छूछ बा, पहिरे त हू। हाँ, त पातर पहिने है ने। हम तो उहउ नाई पहिने है। तो उहई ने, तोहई का करे पहिने ही? तू उनकर का पतोह हऊ, तू तो सौती के पतोह हऊ ने। हाँ। हाँ। तोहार पहिने लायक कर्तव्य नहीं बा। अच्छा माई बतावा, इतना पैसा कहाँ से पाऊ है? कहाँ से पाए हैं? कहाँ से इतना पैसा पाऊ कि झुमकऊ बनवाई देहू, सहारऊ लगवाई देहू? तो तोहें कुल बताई दे क्या? काहे ना बतौबू? हमरा सब भतारे कमाई रखा तो हिसाब न लेब। तोहरे सब भतारे कमाई ना दे है हमारे बिटिया के, जानो जरा जिन। तब कहाँ से ले हऊ? हम कर्जा काट के बनवाए हैं। कर्जा में डूबी है। कर्जा? सुतही पे ले है, ओकर दे देबे, विदा करब, ओकरे बाद भरत जाब अपन। बुढ़िया सठियाई गई है का एकदम? कर्जा लइ लइ ते झुमका बनवावत है बिटिया के, के भरे? बिहान हमरे से गाड़ी में डंडा नउबू। हमार बेटवा भतार भरही। देखत है रे छोटकी। हम सबे त अपने अपने खरक देहे हई, अब ता भतार भरे, तू जा झाड़ू पोछा करके भरे। अरे तोहरे सबके कहा जब माने तब ना। हाँ, काहे ना माने? तोहरे सबके भाई बाप से भरवाओ का? काली माई देखवा के बंद करवाई जा, हमार मोबाइल लियाओ। का करबू? फोन लगाऊ बन का बहाई। बेटवा बेटी के भरही। लइयाउ त उही खटियवा उटियवा देख होए। आज उनका बताइत है। लगवाल, लगवाल का करही? हाँ, देखू। देखू का? भतारे के अपने हर के रहे, काला ही मान गया रहा। अरे जा तू। हाँ, कहे कि हम मम्मी के 1 रुपये न देब। 1 रुपये कैसे न देही? घर में हिस्सा पूरा न देब, लगावत ही न। पकड़ पकड़ जिन कर, सुनाबो न करे। आ यहीं त रहइ देब का उन्हीं? चुप रहबू, रहइ कैसे न देबू? बिटिया के रहइ दे तो बेटा भगाई देबू। हाँ, अरे तोहर माई झगड़ा करे हइन, कलिहे तोहे कहे रहे ना माई के लगे पैसा जिन भेजा। हेलो, ई नदिया गाड़ा ना बोलता ही नाहीं न, का रे सुअरा? माई के बारी आई, मर गया न हगा खाऊ नु, मर गया नु। हे दीदी, ऐसे जिन बोला। आ जाए दे तू, ऐसा मनसेधुक, बिना मनसेधुक रहब ना गदबा। फिर से लगावा, अच्छी उठाई। हाँ, ला अपने भतारे के लगावा, अब देखा हो का कहत है। अरे लगाऊ तो है, कामे फोई ही हो। हाँ। नहीं डिस्टर्ब करत है। हमार भतार त महतारी के अपने लुगा चाटत है ना, हमार से सुनतई त का करई? हाँ, रील देखै लागिन हो। रील ना देखत ही है, चली गवा इनकर बिटिया लगाए रही, बनही रोज भक्तिन। लगावत ही है। ले। उठावत है, ले। ले जा त बतिया, हम तोरे भतारे से का करे बतियाई? दा, मैं बतिया लेत ही। बतियो। हेलो। अबे उठाई नाई है। उठाई ही बतियो, कह दे पैसा वैसा जिन भेजा। तोरा कहे से न भेजी ही। नाई उठातन, घंटी जा। तोहर सबके फोन नंबर वही देख के न उठाई हैं। अब हम करी देखा फटाक से उठा ले। ले हमार से किस्मत ये जरी बाटई। द भतार गाड़ो, हमरे नंबरवा से न देखत होही, उठावत न होही। हर के तहु भौजी फोन करे त उठाया जिन, पटाई लेबा। हाँ, तब अपने के लगावा ने। हमार त उठाए रहनी, बस ये बोलता ही नहीं ने। अब का करबू? का करब? कर्जा ले हइन त जाई भरई अपन। अब जा, जा ढेला पीटत जा, और का करबू? चल रे, नैहरे चली। जा, जा अपने अपने भाई बाप के खींच तोहू से मांगत जा। हमार बिटिया जैसे पावत वैसे तोहू सबे लई आवत जा। हाँ, जा उड़ावा। उड़ाव था यही। जरा वैसे सोलगा। चलबू कबई कुछ अगोरा तहू। अरे बोलाए दा, पूछ ले एक बार, जर जाए एक बार और। पूछब ना, बताई देब भले। ए अम्मा, जात ही नैहरे, बिटिया के लइके छितरा। कैसन तू सही कहाँ सजू झोला झोली लइके? के हमें सबके बनाए खियाए? अरे तोहर बिटिया। माजे धोए। जांगर बा नाने के जरा जरा रगड़ाई, बिदा त रगड़ाई। अच्छा, एकर माने तू से नैहरे जाता हो। तब का करब? जा, जा। हाँ, चल रे। सब बाऊ बाय, टाटा। हाँ, जा, आऊ जिन। टाटा। हम अपने बिटिया के बनाई के खियाए लेबै, खाए लेबै। बिट्टी रे, अरे बहिनी, तू कहाँ झोला लइके? हाँ मम्मी। झोला लइके ना जा, खाना बने ने, उन्हन गइन अपना नैहरे। जात है मम्मी अपने ससुरे। कैसन ससुरे? अब झुमका उमका बनवाई ले पायल, जात है अपने ससुरे। अच्छा, झुमकवा बिना आए रहू का? अब ओथा बिना, पायल बिना। हाँ। जब पतोह छोड़ के चली गइन, बनवे खियावे ला केहू नाहीं ने, तोहरे घमंडे हम कूदे के उन्हन के नैहरे भेज देहे। अब तोहूँ झोला लेके सजू। त और का, अपन बनवा खियावा, यहीं रहा, माजा धोवा। अच्छा, बड़ी कलाकार हऊ, कर्जा में बन्हाई गए हम, और चलिन लइके, झुमका लइके, तब हमार झुमकवा देहे जा पहले। हम ना, अब हम जात हई लइके तो देब। अरे मोरे बप्पा रे, तो सोड़ ऊपर गे हमार मोरे बप्पा। पतोहियो चली गइन बिटिया के चक्कर में, और हम चली अब बनाई खाई अकेले। ये रहू झुमका दे दे, ई के मारा कहावे ना, बिटिया के कहा कभौ न करई। ये सजलिन झुमका पायल पाइन चल दीन, कर्जा में बन्हाने हम। अब चली भरी। पतोह रहिन हमार इतना बढ़िया रोटी पानी देत रहिन, गोरू चउआ करत रहिन। बिटिया के चक्कर में हमहू फूली रहेला, और फूला बिटिया के चक्कर में बर्बाद होइ जाबे ये चन।